ठंडी में सारा सुबह सुबह बाथरूम लाग जात, उठे के नाय मन कहता वहाँ। का बतावे, पेपरवा आई बा, पढ़ब जरूरी है, ज्यादा दिन ना बचा है, और तैयारी कइली जरूरी है। राजस्थानी। ले, सुबह सुबह उठ गया तो बच्चिन का खेलाए ले पड़त है, हमका काम करे का है। मतलब हमार परीक्षा आई है, बोर्ड पेपर दे का है, सुबह सुबह जो उठ के हम कौनो जो घूमत हई, अपन काम करत हई, जो पढ़ाई करत हई, अम्मा कहे यहाँ करता है, ले सुबह लड़की को खिलाओ जरूर है, तो एक्सपीरियंस हो जाए। अम्मा कहे यहाँ कि जो सुबह सुबह जो पढ़े जल्दी याद हो जात है। अब हम जो 4 बजे उठ के जो पढ़त हई और तू जो गिटार ले आवा, तू अब तक मतलब आपन देखत 4 दिन पेपर है तो हमें दिखावत है जो ना पेपर है। तू आपन देखत या हमें, हमार जो बोर्ड के जो परीक्षा है, पता है तो है। अब तक 10 बजे सो के उठत रहे, तब तो हम ना आवत रहे, हम कहीं जल्दी उठ गया है तो बच्ची ला पकड़ ले, खिला लिया और हम काम कर ली। अब कहा थी जब तक 10वें 12वें ना जो कैले बा, बियाह न होए ढंग के। अरे बियाह हो जाए, लड़का हो जाए, लड़के खिलावे के पड़े, साथ साथ ये एक्सपीरियंस ले ले। वही अम्मा कहे यहाँ सुबह सुबह उठ के जो पढ़ा और सुबह सुबह जल्दी याद हो जाए, तो हमें तो पढ़ाई दिया। सवेरे उठ जात हन तो का करी, काम करी हम अपन, इनका देखी। ना तो इनका ले रहा, अबे हमने ले पकड़ा। हमारा परीक्षा है। जा अपने चाचा के लगे। अब हम इनका खिलाई कि पढ़ी? चला गुनगुन पढ़ा, बैठा, चला। अब बतावा, ये हमार परीक्षा ये है, तो हम पढ़ी कि जने गिदारा खेलाई? सब कहत हैं सुबह सुबह उठ के 4 बजे पढ़े के चाहिए, जल्दी याद हो जात है, माइंड फ्रेश रहत है। अब हर मनई अपने देखत है, अब वह देखत है कि हम फ्री हो जाई, और हम हियाँ सब कहत रहिन, आज बैठा रहिन ही, गए रहिन बियाहे में, कहत रहिन लड़कवा 10वीं में रहे, फेल आहे, ओकरे खिया ना जाऊ, ठीक ना है ना। अब बताओ, अगर हमहूँ फेल होब तो हमरो बियाह न होई, तो बियाहे के ताईं पढ़ब जरूरी है। अब तो बाप जो ने बनाइन देहे है, कौन ही है हमें नौकरी करे का है। हाँ।